भैया नमस्कार, जय सिया राम। कहा गा है कि बालक बंदर एक स्वभाव, जहाँ जाए तहाँ करें उपाऊ। तो ये पाँच गेदहरा हैं हमहन। और यही गोहूँ बोइहैं तोहार आज। हाँ? अरे, ये जौन बतान है बालक बंदर एक स्वभाव, जहाँ जाए तहाँ करे उपाऊ, ये गोहूँ ना बोइहैं। हाँ। ये जवन धुड़ुम धुड़ुम्मा मचइहैं, क्योंकि कोनो पता नहीं है। बाकी यह लड़िका के नाव है भैया कान्हा तिवारी, और ये अच्छे तिवारी, एकवा का नाव है? पीयूष तिवारी, और ये अनय तिवारी माने का? आयुष तिवारी, और ये पुलकित तिवारी, और ये हरी हमरे बबलू तिवारी माने आशुतोष तिवारी। ये हिस्सा, ये हृदय प्रिय भतीजे हैं, ये महान ये नात हुए, बाकी और चार जने भी हृदय प्रिय भतीजे हैं। तो ये सब बच्चे आए हैं गोहूँ के खेते मा काका। अब गोहूँ बोवे के टेम ही। भैया, तो यस है कि ये बच्चे सब आए हैं खेते मा, अब हुड़ुम दुड़ुम्मा मचइहैं। अब ये जोते सब बोए दे, तो आगे के मुठा उठा के। जुरता ये सब बोए दे हैं। वो तो 2 घंटा लागत। हाँ। और ये पान वान खाए हैं भैया, डराए हैं मर्द, चौड़ी पत्ती, मुँह माकत है, मुँह माकत है भैया इनके। बाकी ये गेदहरे सब मिले हैं और बहुत अच्छा लाग, बहुत बढ़िया गेदहरे हैं सब, एकदम हँस दियो तो। ये खाए हैं मोमोज, अब ओकर चटनी इनके खूब तीत लाग है, तो बहिने तीत लाग है ना? हाँ? हाँ, ये भैया मूरी जौन है ये उखाड़। अब्बे जान दो का कहिहैं? हाँ। कहिहैं पकड़ लो मुन्ना, मार लो मुन्ना। हाँ? तो जाने पाओ सारे। हाँ? हाँ, पकड़ लो मुन्ना, मार लो मुन्ना, अब्बे ये कहिहैं। हाँ, सही कहो। हाँ। लेकिन यार टोपी स्वेटर काहे नहीं पहनते हो? ये सब पहिरा करो, जूता चप्पल पहन लीन करो, ठंड बहुत है। वो कौन बियर है काका? कौन? जड़वा का कहत है कि गेदहरन का तो बोलित ना, ये बुढ़वन का। हाँ, बुढ़वन का, हाँ, वो हाँ, कौन मेर है कि जड़वन? लड़िकन का हम लड़िकन का हम बोले। लागे मेरे भाई। हाँ, हाँ। और बुढ़वन बुढ़वन का हम छोड़ित नहीं, चाहे ओढ़े साथ रह जाई। हाँ? बुढ़वन का नहीं छोड़त। हाँ। लेकिन एक बात तोहे बताइ दी, हाँ। जितना बूढ़ पुरनिया का पीरा है दर्द, यही जाड़े में कुल रोग पिराए उनका। कुल पीरा यही जाड़े में है। जैसे फरवरी बीत तैसे सब पीरा शांत। बाकी ये सब गेदहरे में भी बहुत अच्छा है। बाकी ये बबलू हमरे, एक बार हँस दो तो जोर से। बाकी ये बोवे जात हैं, देख लो। वाह भाई, बोवे जात हैं, बड़ा भाई हुए हमरे अमरीश तिवारी और रामू तिवारी। उनके लंग दिखा दो। गोहूँ का बिया बोवाई जा रही है भैया, और ये सब गेदहरे बहुत अच्छे हैं। बाकी एकदम जोर से जयकारा लगाओ। हर हर महादेव बोलो। हर महादेव। बोलो अनंत बलवंत श्री हनुमंत लाल की। जय।